सोन्या कइ सलैया कजरा माया पार्यहु, कजरा माया पार्यहु हो। भौजी पायल बिना गोड़वा है सूना, आंगुरिया नाही डुआलई, आंगुरिया नाही डुआलई हो। भौजी पायल बिना गोड़वा है सूना, आंगुरिया नाही डुआलई, आंगुरिया नाही डुआलई हो। हे ललका हे, अरे जल्दी करो हो, अब जान लो हमरे सबका आवत आवत अयोध्या जी से साँझ होइ गए, घूमे टहरे में बाजी गयो। अब जल्दी जल्दी आलू छिलो फटाक से, सब्जियो छौंकी जानियो, नहीं बूढ़ा गुस्साई जइहैं, कहूँ जाए ना देहैं फिर दोबारा कि कहूँ मेला ठेला बर बजारे या कहूँ घूमे टहरे तीर्थ स्थल पर जाए दिए। अरे हमार जिज्जी, यही के मारा तो हम सब्जिया काटे फट से बैठी गए। तू चूल्हो के बैठ गई तो जल्दी खनवा होई जाई। दखिनहा घुसघुसई रही तब उन्हें भेज देन कि जाओ बहिरे काम करो, दुआरा बहारो, चौवन के चलाओ, कोयर पानी और गोबर पानी कुल करो। लेकिन बहिनी गाना ना गाओ जानू, भले तोहार हथवा चलत है, लेकिन मुँहो जो चलत है ना, बुढ़िया सुनी तो गुस्साई जाई। जिज्जी देखो, गुस्साई जाए चाहे ना गुस्साई बूढ़ा, हम नाई जानी तो था, लेकिन हमार गावे वाली आदत है, हम गाइब और तू एक टुआ गाओ जिज्जी। ऐ भत तोरी के, जौन तै करबे तौन हमहू से करवाइबो, जबरदस्ती करवाइबो नहीं। बिल्कुल हमार जिज्जी, बिल्कुल करवाइब। सोन्या कइ सलैया कजरा माया पार्यहु, कजरा माया पार्यहु हो। भौजी कंगना बिना हथवा है सूना, आंगुरिया नाही डुआलई, आंगुरिया नाही डुआलई हो। जरे जाए बहिनी, हमार गटई बटई अब नाई चलत ललका, नाई चलत, पहले जैसे नाई गाय पाई, देखत बाटिउ। अब जरे जाए बहिनी, अगर ठंडी में एक टीम जो पकड़ लिस खांसी, तो जान लो अइबे करी। गएन उहाँ सरजू जी के पनिया ठंड ठंड नहाई लिहन। ठीक, अब वास्तव बीमार नाई भयनी, लेकिन हल्का फुल्का जरूर ठंड लागे रे हमार बहिनी, जैसे पाला कटे। ओकरे बाद सेकन तापन कहूँ ये नहीं, डायरेक्ट चली जाओगा हुआँ हनुमानगढ़ी। लेकिन एक बात है हमार जिज्जी, इतना नीक लागे, इतना नीक लागे, हे भगवान, हे माता जानकी, जैसे लागे साक्षात उतर आइन अयोध्या जी मा। इतना सुंदर सजी रहा, हे भगवान। हम जान लो 22 जनवरी के दिन हमार जिज्जी हम जिंदगी में नाई भुलाब। लागे हम जीते जी स्वर्ग टहरित बाटे। सही हमार जिज्जी, अब इतना आत्मक शांति रहा, इतना आत्मक शांति रहा कि जैसे लागे तीनों लोक के खुशी मिली गए। अरे बहिनी ललका, ई बताओ, स्वर्ग से सब देवी देवता काल आए रहे अयोध्या जी मा। अब हमरे पयो नाई देखत रहन, लेकिन जे बड़े बड़े महंत लोग रहे, गुरु लोग रहे, वही सब तो देखत रहे, प्राण प्रतिष्ठा करवावत रहे भगवान श्री रामचंद्र जी का। देखत रहू, बाल मुस्कान कितना सुंदर, हे भगवान, लागे कि हम ऐसे ही देखबे करी। ललका ऐसन मियर लागे कि हे भगवान, अब हम एन्हा ऐसन नजरिए न फेरी। पलकिया जब भाँज उठे, तो मना कहे कि भाँजबे न करे, ऐसे एक टक खाली ताकी हम। ये जिज्जी, जल्दी जल्दी करो ना, तनी भर चौरा पर छोड़ के डाल दियो फट से ती, और सब्जिया हम काटी थे, और ना हुई ना, तो सब्जिया भात बूढ़ा दे दिया जाए, खाई लिया है, नहीं बूढ़ा बहुत जोर गुस्सई है। ललका से कहन हमार जिज्जी, जरे जाए, हम दखिनहा हमरे मुँह से निकरते ही नाई है ललका, ललका। हम जिज्जी सब ललका, ललका कहत है ना, हमरहू मुँह से ललका ही निकरत है। दखिनहा से कहन कि दखिनहा हो जौन चिक्की और गुनिया और प्रसाद, लाई, मिठाई कुल लइके आवा गा है, सेनुर बिंदी कुल हमार जिज्जी थोड़े थोड़े कर्जे में कह के गाँव में बाँट दियो। तब कहा थी जाओ बड़की जिज्जी से कहा हम नाई कुल काम कर पाई। हम कहे आगे के लागे जाए कौनो पुण्य का धर्म का काम रहत है तो दखिनहा कैसे जान लो कि कुल हुअन जान रहत है, नाई सोची है कि लाओ अच्छा हम करवाई देई। चुपाई मारे रहो, अब हम लइके जाई थे बड़की तिवराइन के दई दियब, छोटकी तिवराइन के दई दियब, मझिलकी तिवराइन के दई दियब, बड़की काकी के दई दियब, चटकनहा के दई दियब, सबरहा के दई दियब, सबका इन्हीं सबका दई दियब। और ओकरे बाद कलुआ खाते भेजवाई दियब पच्छू टोला, पूरब टोला। नाई हमार जिज्जी, जैसे सुबहिया निकरे ना, जात रहन चन्ना कहिया, तैसे बड़की तिवराइन मिली। ललका, हम कह हाँ अम्मा, कहिन मने अब प्रसाद लइके आयु, अकेले अकेले खाई लिया। अब हम कह नाई अम्मा, अब भेजवाई त है। अब आए अम्मा, ऐसे गठरी मुठरी लादे फाने रातिन पहुँचेन दादा जेहूँ तेहूँ। तो जान लियो, धरा गए, ओकरे बाद गएन, कपड़ा न बदलन, पट से ती रजाई में घुसर गएन, सोयन रात भर, सबेरे उठन, कुल काम वाम केहन। अब दुपहरिया छुट्टी पाएन है, तो हम केहन, "अम्मा, अम्मा, दोपहरिया लइके आई, सबका दइ दइ जा। नाहीं, एक बात और है, जान लियो, गाँव में दो तीन मेहरारू हैं, अपना कहूँ जइहैं ना, तो सरबवै सोखियर रहिहैं, एक एक ठो माला भेजवाए देहैं, और एक एक पत्ता बिंदी, और वही तनिक भर सेनुर कई का, थोड़े के मुठा लाई, और दो ठो वही मुँह मिठुअनिया भेजवाए देहैं सबके हियाँ। और केहू दूसर जब चला जाई दादा, तब उन्हें चाही एक पत्ता बिंदी, एक डिब्बी सेनुर, एक पैकेट लाई, एक पैकेट मीठा गुनिया, और प्रसाद चाही उन्हें, कुल चीज चाही, माला वाला बिल्कुल ओरिजिनल चाही। हमार जिज्जी गवा तो गए रहा, बहुत दुकान लाग रही, बहुत कुछ बिकात रहा, लेकिन पैसा तो उतना हुए चाही। हमरे सबके अंदर भगवान के प्रति श्रद्धा रहा तो गयन अयोध्या जी, ठीक। और कुल सामान लइके आए, सबके यहाँ दिहन, ई मेर तो नाई कहन कि बेकर का बेकर का सबके यहाँ दे दी, निक्का कुल बटोरी के धइली। अरे मोटका, का बना, कुछ बना हो तो लाओ दियो भाई, खाई, भूख बहुत तेज लाग है। दो जन जान लेव है, चौरा चबाई चबाई हम रहन। बैठो अम्मा, बैठो, खटियो, बैठो, बैठो, बैठो। नहीं, तोहरे अंदर ललका ना, तनिको बुद्धि विचार है ना, सास आई खट पे चढ़ी बैठी रहबो, नीचे में नहीं बैठ पावत रहियो। अरे अम्मा, नाई रहू तो हम बैठ ही गयन, हम कहन लाए सब्जिया जल्दी जल्दी काट दिए। तो काम भाई कुछ भाई नहीं है। भाई महिया अम्मा, दाल चुरी गए, घोंट के पानी डाले के, भात होई गए लगभग। ई चाउर पचोरी थे गील भात बनावे खरती, बच्ची खरती जानत हूँ नाई खाती। सोरा सकड़म करत बाटी में। हाँ, उन्हें तीत बनाई दियो तब नाई नीक लागी, चाउर बस फरहर बनाई दियो तब नाई नीक लागी। तब वह ना गिल्ला चाउर बनावे खरती थे, फिर पचोरी थे। और दखिना उनसे कहन ललका से अलुइया काट दियो, तो मरचा तड़का दे के आलू गोभी के तरकारी सादे छौंक दिए। भाई देख लियो, हमारा भूख लाग है। और जब हमारा भूख लाग तो हमें बर्दाश्त नहीं होत है। हाँ मोटका, तो भाई हमें खातिर खाना ताना सौकेरे बनाए देन करो, नहीं तो हम साँझे से खा बनाए। नहीं अम्मा, आजे खाली लेट होई गयो, ओकरे बाद नहीं लेट होई, थकियो की गए रहन अम्मा, उतना दूर से आवत आवत। हाँ, हम सोचन के लाओ जल्दी जल्दी बनाई देई, बस ये इतना बनाई तो बिहान से अम्मा हम तुम्हें 7 बजे, 6:30 बजे शाम के खाना दे दिया, बस सुबेरे 8 बजत बजत खाना दे दिया। हम वहाँ ललका दखिनहा मेर घुसुर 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 काम नाई करी थे अम्मा, हम चट पट काम कई के पट सती जाके बैठी थे। जीजी, चाहवा होई गयो तो हमें दे दियो, हम कुल कमवा बहर वक्त आयन है। दादा, 4 दिन के गोबर रहा, पाथी है कि नाई पाथी है? जाओ हमार जिज्जी, खड़ंजा बहारेन, चन्नी बहारेन, मोहारा बहारेन, गोबर पूरा सानी कहिया झिनकुआ का, कलुआ का लदायन, साइकिल पे लई गए, चार खियावा हचा का भरी का लइके गए, साइकिल से कूड़ा का आए। जानियो, मुँह धोयन, नहायन, हम कह रहे चली चाय पी ली घरे, तब वही लागे जाब तो दोपहरिया गोबर पाथब। अरे जिज्जी, दखिनहा बड़ी जल्दी कइल है, इतना फुर्ती कैसे इनके अंदर होई गए? देखा भाई, हमारा छोटकी पतोह है, पतोहरा दोनों जाने कुछ कहो ना। हाँ, हमार पतोह बड़ी फुर्तीली है। कह दिया अम्मा, मजाक करत ही, हंसी करत ही। नहीं कमवा जल्दी जल्दी कर पाई, कान कहे हमसे कमवा नहीं वसरत है। और कल्लू कहाँ गए हो दखिनहा? चाहो पिए आई आए आज। जिज्जी हो, गए गोबर पूरा का आए हैं, अम्मा जान कुल लड़कन के साथे मनी, पित्तू, रुपियस, राजा, सबके साथे वही स्कूले पहिया मैच खेलत है। बार बार उन्हें मना करता, वहीं देखो वो कलियावा मार दिया रहा हमार जिज्जी गेदा बहाई कहिया, और कल्लू के लाग गए रहा पूरा जान ले, इसे हथवा फूला रहा, छुए नहीं दे। 3 दिन तक नेवरामेंट मलन हो, हरदी प्याज बांधन है हमार जिज्जी। जान हरदम भिलिर भिलिर करा करे, अम्मा पिरात है, अम्मा पिरात है। और फिर नहीं माने, जैसे ठिकान हमार जिज्जी, तैसे फिर वही काली के साथे गए घूमे।